का रे मंगरा, हम तेका अपना बड़ा भाई समझे रहेन, देख खेतों में कितना बेईमानी कैलिस, देख। का बेईमानी? सुनिया, कहाँ बोली? का बेईमानी कैले नहीं रे? सारे या दुई को हाथ घर में बेईमानी कैले, सब बेईमानी कैले सारे। वहाँ भैया पैसा लगाए, वहाँ तू बेईमानी कैले साले। और साले तू हरदम बेईमानी करा करत हो। चाहे हम बड़ा भाई समझे रहे, आज चाहे सुनो, आज चाहे सुनो, आज चाहे मुखिया जाए, चाहे हमरा जाए, आज साले मारा तू, आज छोड़ा ना आज, आज छोड़ा ना आज, आज छोड़ा ना आज, आज छोड़ा ना तू, वो छोड़ा ना साले, आज तुम्हें मारा आज, आज तुम्हें मारा साले। हर एक बात पे मार, का आपस में लड़त हो? का हम बताए थे, हाँ, बताओ। देख, देख, बड़ा भाई। हाँ, बताओ, का लड़त हो? बताओ। हाँ, देख, बताओ। बताओ, हाँ। बड़ा भाई होई के, देख कितना, दुई कोहा रहा, देख कितना बेईमानी कैलिस, चार कोहा बोली, देख। भैया, हम तोरे सबका झगड़ा ना निपटारा कराए पाए, रुको, मुखिया जी के मुखिया के राज, जा तू मुखिया बोलता है, चाहे मुखिया, चाहे राज, बोल, मारा सरकार। रुको, हम फोन लगाए। पढ़ाया लिखाया सार का यहाँ इन्ने, हेलो। इन्ने पढ़ाया लिखाया सार का, सार, हमें हमारी मर हाँ, मारे, मारे, देख, हेलो। उठाए फेंक दे, बेईमानी कर देते, बड़ा होता सार। अरे, मंगरा बुधना कुल खेते में झगड़ा करे, कहाँ हो? ठीक है, ना काम लेके आई तो बताओ का। तुम्हारा, तुम्हारा खत्म हो जाए। आज मुखिया जी आ जाए, यमराज आ जाए, मुखिया जी, यमराज आ जाए। चलो, चलो, तुम मुखिया लगे चलो। चलो, चलो, मुखिया जी लगे, चलो, मुखिया मुखिया जी के अड्डा खोल। चलो। ये बैठो, अच्छा, तो राबू का हमें फोनवा लगाए ना, मुखिया जी आवत है, रुक जाओ, वही वाले में फोनवा लगाए ना। रुक जाओ, मुखिया जी आवत है। अरे बुधने, आपस में लड़ो ना, टाइम ज्यादा हो गया, 15 मिनट जाए थे, मुखिया जी का बुला लेके आए थे। आज तो चुल्ला मारा भाई। आज चुल्ला पहिनियो, आज चप्पलिए मार। हाँ, वही आए हैं, झगड़ा, दो भाई में मंगरा बुधना झगड़ा किए हैं ना, तो उन्हीं दोनों का निवारण करवाने आए हैं। चलो, चलो। ना बुधना, रे दोनों मिला आपस में लड़ुआवत हवा, हैं? मुखिया जी, मुखिया जी, लड़ुआवत नाहीं है, लड़त है। अरे वही, वही। अच्छा, अच्छा। देखो मुखिया जी, जितना सब पूरा खेत रहा, सब पूरा बुधना बेईमानी कैलिस। और फिर देखो वहाँ लहसुन वहसुन में कहते ये सुना गाली दी से हमें। और देखो इन्हें छोड़ रहे, इन्हें पढ़ाए लिखाए सब पूरा हम करें, इनका सेवा पानी आज हमें मार दिया। अरे बुधना, ये पूरा बतिया सही कहा था मंगरा, ऐसे ऐसे तो करे है। नाही मुखिया जी, ई मंगरा झूठे कहत है, ई खुदे बेईमानी करे है मंगरा। ना मुखिया जी, झूठ कहत है। इस जितना पूरा सभी बेईमानी करे, तो फिर हमें मारे थे, धमकी देते मारे के यहाँ। और नहीं मुखिया जी, मंगरा बेईमान है। चलो दिखाई ले, सुनो कितना बेईमानी करे पूरा मुरई उरई सभी बोया है, सब बेईमानी कर ली सब। नहीं मुखिया जी, मंगरा बेईमानी करे है, चलो दिखाई दी मुखिया जी। पूरा घर, पूरा धन तो है, अब मार दो, ये मुखिया जी ने समझाए। चुप, चुप, चुप। मुखिया मतलब जीरो समझे हो। तनी भाई इज्जत ना करत हो। ना करे इज्जत। इतना बेईमानी करे तो बेइज्जत करबे। मुखिया के मतलब ना समझे तो? मुखिया ने तेरे राजा ने आज मारा रहा बाजी ने। हाँ, रुको। आज ये मार दिया, आज। चुप। आज। मुखिया के मतलब समझा करो, सुनो। मुखिया मतलब तार जितना कितना समझे यार, मुखिया जी यार, इतना बेईमानी करे, सब आज ये मार दिया। बेईमानी करे सी। ये बेईमान करे। दुई भाई हो मंगरे, सुनो, मंगरे, बुधने, दोनों भाई हो ना, हाँ। आधा आधा हिस्सा होता है कि ना होता है? होता है। दोनों आधा आधा हिस्सा हम कराए। आधा हिस्सा तक ना। हम कराए, उनके करवाए ना होता, चाहे जितना कब्जा किए हो। हाँ। तार आधा आधा हिस्सा दोनों जन के हम करवाए, चला ठीक है? दिखाई दे मुखिया जी, सबसे ज्यादा दिखाओ ना, हमें दिखाओ ना, हमें बांट देब, दोनों जने आधा आधा हिस्सा ले लियो, ठीक है। घर द्वार हर जगह, ठीक है? हाँ। अब अबकिर कहूँ बहसबाजी करो, तो उ कंटा मारब भोसड़ी। अतना सुना, सुना जाए, अतना मुरई बोए, अतना पानी सींचन हमारे लगे, आ राती में आग लगा मुरई जाए लंड पा। दुई मिला के ना, ये प्रॉब्लम जोन है ना, ये मुखिया जी, तुरंत मुखिया जी, दिमाग खराब हो जाए। मुखिया जी। बीच में मत बोल। मुखिया जी बता देना, प्रॉब्लम ना है, प्रॉब्लम, प्रॉब्लम। हाँ, वही प्रॉब्लम। तो लड़ा मारा करत हो, बताई सही तब हूँ। तोरे दुई जन के ई प्रॉब्लम साला हमार दिमाग खराब हो गए, दिमाग एकदम कच्चा हो गया साला। एकर हम कल तो क्या है? का कहे हम? प्रॉब्लम। बीच में मत बोल। फिर लाड़ा पे गुस्सा फिर लगवाओ, तब बताए तब हम मारा करत हो। मारी नान बाबू देख। तो प्रॉब्लम का हो ना, प्रॉब्लम का हो? ठीक है बाबू, प्रॉब्लम, प्रॉब्लम, ठीक है? तो सारे तेरे को प्रॉब्लम ना कहो, प्रॉब्लम ना कहो, प्रॉब्लम कहो। कल ही ये मुखिया। का बोले? कुछ ना मुखिया जी। कुछ तो बोले हो तू। अरे क्या ना, बढ़िया समझावा करो, बहुत मुरहा लड़के है क्या, खेतों में लड़ाई के लिए थे कुल इकट्ठे, घर में भाई होई के। तोरे दू जन के प्रॉब्लम हम कल सॉल्व करब, ठीक है? कल सॉल्व करब। लाड़ काल करी वो हरामी मुखिया भाग जाई, सारे गांव में रुआया वैसे। इस सवाल का बोले हो? मुखिया जी? अरे वो कहा इस सवाल का हुए? का हुए? हाँ। सॉल्व? हाँ। बेटी चोद, अगर तोरे दुई जने कुछ पढ़े लिखे होते, दुई अक्षर ना, डेढ़ अक्षर, तो आज घड़ी दिन देखे के नाहीं मिलत। गांड मरुआ चाय पिया था साहब। का करत हो मुखिया जी के तो पकड़त हो का? अरे निचवा पकड़ो, मुखिया जी के पकड़े को तो है ही, है ही, है ही, है ही। हाँ, उठाइन पकड़ो। बताओ मुखिया जी, अपना दे सुनाओ। ओकर मतलब बताई तोहन, लेकिन ई है ना कि कल हम तोहरे सबके समस्या जौन भी है ना, प्रॉब्लम, ओका सॉल्व कल बताई, निवारण कल बताई, वो सॉल्व के मतलब। इतना तो चिल्लाओ मुखिया जी, नहीं ऑपरेशन कराया है ना पतवा के। इन्हें सारे इन्हें नोच ले जाइए। ना, निकाल के जेबिया में रखी है, यार देखो। इन्हें बड़े हरामी है भैया, कसम से कच्चा के जाए सारे। हाँ, अरे ये मुखिया, दूर का समझाए सब अपने आप का। कल भैया, गरियावत है मुखिया। कल। हे मुखिया, हे मुखिया, आपका मुखिया गरियावत बेइज्जती ना है। पढ़े लिखे सारे बहुत सॉल्व करो, बताओ तो ना बताओ, साले पढ़े लिखे बहुत ज्यादा। सॉल्व माने वो से लड़ाई ना करो। हाँ, बस ठीक है। हाँ, बहुत बढ़िया यार। समझो, आप पूछो दोबारा गाड़ी में डंडा। अरे सारे गांड मारे नहीं मुखिया के दादा रे दादा। भैया कल हम बात करब, कल करब। जिंदाबाद।